अरे बाप, एतना पाकल पाकल सेव, अरे बाप, देख के तो मुँह में पानी आइ गा दादा। का करी भइया, खाए तो बड़ा मन करत बा, लेकिन कैसे तोरी, कुछ समझ में नाहीं आवत बा। अरे दादा हो दादा, बप्पा रे बप्पा, अइसन सेव तो हम कहूँ देखे नहीं, एतना झप्पा झप्पा लसा फरा बा दादा। अब एका हम कैसे तोरी? अब कैसो जो सनेसा हम बड़की अम्मा के लगे अपने पहुँचाए पाइब, तो वनही आज तुरती मम्मी से अपने कहब तो मारो खाबे। अब कैसे तोरी? रुको अच्छा, जाई कौनो सनेसा कैसो भेजवाई हम। हाय रे बाप, एका तो देख के लालच आइ गा, कैसे तोरी? हम तो पहुँचबो नाहीं करब, बड़की अम्मा होती तो तुरबो करती। काव कही, कुछ समझ में नाहीं आवत बाय। ऐ खाई जहर मरी जाइबे ललमुनिया के माई, खाई जहर मरी जाइबे ललमुनिया के माई। अरे तू चली जाबू नैहरवा, तू चली जाबू नैहरवा, हम चला जाइब ससुरारी। खाई जहर मरी जाइब हे ललमुनिया के माई। अरे बहिनी, कलुआ यहाँ का करत बाय? चली पूछी तो यह बगिया में का करत बाई। कलुआ, तै यहाँ का करत हे रे? हाँ, यहाँ तै का करत हे? अरे बड़की अम्मा, का कही, यहीं हम खेलत रहन वह बगियावा में, तो ऐसे ऐसे घूमत घूमत आयन, तो हमरे लाग गए मैदान, तो हम कहेन जाई पेटवा खराब बा, जाई यहीं कहूँ कह आई, तो देखेन सेव फरा रहा बड़ा बढ़िया बढ़िया, यही नाते ऐसे चलाए, ऐसे देखे लागेन। दहिजरक पूत यहू नाई कहत है कि हम सेव खाए के बाय। अब ऐसे कही कि तूरे के बाय, तब लड़का लफारी हुए कहूँ और जाए पोल खोल जाई, त ऐसे अच्छा कुछ ना कही, रहाई दी, चुप रहाई दी। ई नाई कहत ही मम्मी कि लाओ तोड़ के सेवा खवाई दियई। अरे कलुआ, तै मुँहा काहे लटकाए है रे? हाँ, का होई गे? बड़की अम्मा, हम सेव खाए के, बहुत मीठ मीठ सेवा बाय, बहुत लाल लाल बाय, हम देख के लालच लाग गए। कैसो हम दई दे तोड़ के खाई ले एक ठू। अरे ई सेवा के पेड़वा जानत हो केकर हुए? चिखुरी बाबा को, चिखुरी बाबा के। जो जान पइहैं ना तो मार के हाथ गोड़ तूर दिहैं, इहो जान लियो कल्लू। चोरी नाई करे के चाही बाबू। ओहो, तब बड़की मम्मी तू जानी नाई पाई, चिखुरी बाबा के नाई हुआई, घिसियावन के हुआई, घिसियावन के पेड़वा हुआई, तू नाई जानती हो। आ तो सेवा खाबे कि नाई खाबे, बताओ पहले। अरे मम्मी, अब तू यह पूछत हो कि सेवा खाब कि नाई खाबे? अब आए हो तो तूर के दई दो, हम खाई ली थोरे के। बहुत तेज भूख लाग बा बड़की मम्मी, जल्दी जल्दी तूरो। एक काम कर कलुआ, तैं दौड़ जा घरा से तौधी तैं कुछ लई आओ, झबिया बिया, ओकरा में तब आवा जाई है, ऊपरा ऊपरा पाकल पाकल झप्पा झप्पा फरा बाई है, कुल तूरा जाए। जल्दी आओ, लेकिन दौड़त जाओ, जल्दी आओ। चलो बहिनी गए झबिया आने। हाय रे बाप, एतना मीठ मीठ, एतना झप्पा झप्पा लसा बा सेव, देख के तो हमरे खुदे पानी आई गए। का करी, तौधी कलुआ नाई आवत है, तौधी का करी, कुछ जुगाड़ लगाई तूरे तारे के। अरे बाप, एतना मीठ मीठ सेव, एतना लाल लाल दादा, देख के तो हमरे रहो बच्चा। परा हो तू मटका देवी चक्कर में, दसई दिन में अन्ने हम खाली कइ दिए पुलिये। का करी भइया बाबू लोग, बहुत परेशान होइ गए है, चूल्हा फूंकत फूंकत जीव आजिज होइ गए है। हमारा कहा थे, रह दिया जरी बर जाए कुलिया, हाँ। ये सबके कुल चीज कत्ती आटी, लेकिन गैस भरावे के होई, तब इनके लोग के कमाई में आग लाग जाई। बुढ़वा से कह रहेन, बुढ़वा टुढ़वा से कह रहेन कि गैस भराई दे, हाँ, गैस भराई दे, लेकिन सुनत नाई है। हाँ, अब यह चूल्ह फूंकी, और यह चूल्ह फूंक फूंक अब खाना बनाई हम। मारे हैं, आजिज कई के धई दिहे हैं, दिमाग खराब कई दिहे हैं एकदम। गैस भरावे में मरी रहत हैं। हाँ, गैस नाई भरावे के सहूर है। अब कहिए चूल्हा बनाओ, चूल्हा बनाओ, कौन मेर के बनाई, फूंक दे कुल जरी जाए अब भाई। मम्मी, अम्मा खाना दई दे, हमरे भूख लाग बा बहुत तेज है। का रे सलोनिया, तोका स्कूले भेजे रहन, तो स्कूले से चली आए, वहाँ नाई खाए? नाई मम्मी, वहाँ खिचड़ी उचड़ी बनाला, पनिया पनिया, ई नाते हम नाई खाए, हम नीक नाई लागत हम वहाँ के खाना, ई नाते हम चली आए। अब कलुआ गए रहा कि नाई पढ़े रे? कहाँ बा कलुआ? वह तो चिखुरी बाबा के बगियवा में वहीं खेलत रही ना, अम्मा हम दिए के ना मम्मी वहीं रही न, वह आई ना, ये पढ़े ना आई गा। हमरे भूख लाग बा, मदियो काहे का? आ जाना दहिजरुक पूत के, पटक के बंधे मरी मुराई जइहैं, हाँ, मरी। मरी मुराई जइहैं, बहुत खेले में परक गा हैं। पढ़े लिखे भेजी था तो पढ़े लिखे नाहीं जाए पावत हैं। आज उन्हें पटक के मरी मुराई जइहैं, जाते हैं वहीं थरिया धरा है, लेके आओ तोका दे दी, खा ले और जा। आवे दो आज उन्हें, तब दी थे थरिया लीले लीले कत्ती, जौन वह घूमत है दिन भर यहर वहर ना, आज उनके कुल हम निकाल ली थे मजा। ले आए कलुआ, ले आए झबिया वबिया, रुक जा, हम ऊपर से तूरित बाटी, अब तै बटुअर नीचे, हाँ। हाँ मम्मी, हाँ, बड़की मम्मी, हऊ वाला तूरो, हऊ वाला तूरो। हाँ, जल्दी जल्दी, अरे बाप, आज तो खाए के हमार पेट भर जाई, आज तो मजा आई जाई बड़की अम्मा, जल्दी जल्दी तूरो। रहई दो मम्मी, रहई दो, अब होई गए, बहुत होई गई, एक झबिया तो होई गए। रहई दो, अब बिहान तूरा जाई, रहई दो बड़की अम्मा, रहई दो, छोड़ो, अब जाए दो, होई गए, इतना खाए भर के बहुत होई गए। नहीं, नहीं, रहो बच्चा, अरे तू मोटका जिज्जी के चक्कर में परा हवा ना, हम 15-20 दिन के अंदर में पूरा एक सेव नाहीं छोड़बे, मारब उच्छिने कई दियबे। अगर ना उच्छिन करें तो हमार मोटका देवी नाव नाहीं। हैया ललका जिज्जी, ई तो बड़की जिज्जी कुल घिसियावन बाबा का कुल सेवा तूरी डारत ही हो। अहो, देखो, मारी कुल झोरी डारत बाटी। अरे दखिनहा, अब्बे हमरेन के हुअत ना, त मरती हल्ला गोहारी कुल कराए डरती। अब अपना देखो कितना जल्दी जल्दी तूर के करत ही, लई जाए खाए कत्ती व्यवस्था बनाए ही मोटका। देख कलुआ, तूरित बाटी, लेकिन भतार काटी ललकी दखिनहिया का बताए ना, बताए ना। हाँ, तूरी दीत बाटी, इन्हें 10-15 दिन के अंदर में कुल उच्छिन कइ दिया जाई, जल्दी जल्दी बटुअर के इन्हें खत्मे कइ दिया जाई। देखत हो, देखत ही, दखिनहा, देखत ही मोटकी का? अरे ई तूरती बा, कहत ही तौने ललका दखिनहा के बतायो ना। हाँ। अरे चुप रहो ललका जिज्जी, चुप रहो, कलुआ लइके जाबे करी घरा, लइके जाई तो वही में से चार ठो हम तुहुक दे दिया, तू चिंता ना करो। अरे बड़की अम्मा, मम्मी। चुप रहो रे, चुप रहो। तहूँ करे ठवा, उन्हन का करे? भतार काटिन के नाव लिए थे, हाँ? ललकी दखिनहिया के नाव न ले। भतार काटी उन्हें जान पइहैं तो मरिहैं, उच्छिने के डरिहैं, हमरन के मिलबो नाहीं करी। चुप रहो। खूब मजे मजे तूरत हो बड़की जिज्जी। हाँ, तौने हमरन के कहत हो कि उन्हन के भतार काटिन के ना बताए। अरे ललका दखिनहा, जब तोहरे लोग के दुनो जुल्फिया गिरा रहा ना, आवत रही वहाँ से चली रही ना, तबे हमें पता चल गया रहा। हम तो मजाक करत रहेन तोहरे लोग के संगरी। कैसन लागा हमार मजाक? का करी भैया बाबू, कहे परत भतार काटी कान कहाँ से टपक परी है रे। अब तो भैया एक झबिया होई गए, लइके चलित बाटी हमहू फुलगनवा खावे आराम से। और बड़की अम्मा तूर के आपन लइबे करिए, बड़की अम्मा तू तूर लियो, हम तो आपन लइके चलेन, हम चलेन अपने फुलगनवा कत्ती अब लइके सेव का खियाई। रुकी जाओ दहिजरू पूत करे ठऊ, नाई तो तुहें गिराए के मारब हो। देखो इतने मेहनत से हम तूरेन है हो, फुलगनवा कत्ती लइके जात है ये। अरे तो बड़की मम्मी अपने कत्ती दूसर तूरी लियो, हम एका कत लइके जाए बाटी फुलगनवा का, हमहू फुलगनवा दुनो मिले खावे आराम से। देखियो दखिनहा, देखियो, बड़की जिज्जी के चूतिया बनाए दीस कलुआ। अरे कलुआ ऊ मियाँ का है कि अच्छे अच्छे चूतिया बनाए दिया था, बड़की जिज्जी होई गई खक्खा। चली थे भैया, अब फुलगनवा खियाई, फुलगनवा के अम्मा खियाई, फुलगनवा के अम्मा के खुश कइ दे तो फुलगनवा से हमार बियाह होई।